अरे मलकिन, तपता उपता जुहाए के जलाए देहे है, आवा उठ के तपतवा तापा, सुबियर होई गवा। बहुत तेज मुड़वा उड़वा पिरात बा, देहिया में उलझन परी बा, बहुत तेज बुखार बा, हमार उठे के ना हिम्मत कहत बा, हम तापब वापब ना। अरे तो मलकिन आवा उठ के दतुनिया उतुनिया कइ लिया, चहिया वहिया पी लिया, चला दवाई ले आई। का वल्ले पर मिटे बुखरवा? अच्छा तब आवत है, दतुनिया वतुनिया कइ ली। अरे राम हो, अरे दैया उठिन नाई पावत है, अब काउ करी? अरे माई रे, अरे दैया रे, आज तो जैसे बैठिन न पाउब, हमार गोड़वा बड़वा उठत ही नाई ना, मुड़त ही नाई ना। अरे दैया रे, अरे माई रे, अरे कलुआ बाबू काउ करी? ई तो हमार गोड़वा मुड़त ही नाई ना, वैसे सोझे बा, कैसे बैठी अब हम? काउ करी? अरे कलुआ क अम्मा, बैठ नाय पावत यहा, जातिउ कौनो खान दतुनिया कइ लेतिउ, चलतिउ वहीं चौराहा पे गरम गरम चाह पियाई दियई और दवाई लइ ली। बुखरवो बहुत तेज तोहरे बा, वही कुल पिरात उरात बा, वही से गोड़वा अकड़ा बा, बैठ नाय पावत यहा। अच्छा तो तापि लेहे हउ, हथवा किंची कुरकुराई गवा बा, और जाए दतुनिया कइ लिया, मुँह धोइ लिया कौनो खान, चला लइके चली वहीं चौराहा पे। वहीं चौराहा पे गरम गरम पकौड़ी वकौड़ी खवाए दियब, गरम चाय रहत है, चाय पियाए दियब, जीरा उरा खाए लिहू, और सुई उई डॉक्टर से लगवाए दी, दवाई उवाई लइके आई। आइए, बुखार बहुत तेज बा, वही बुखार के वजह से तू बैठ बैठ ना पावत यहा। चला चौराहा पर लइके चली। दादी, कैसे ते निहुरी हयू? बैठ जा दादी, बैठ के तापा, नाहीं त अगिया में गिर परबू अब्बे। अरे कलुआ, ई बैठ नाय पावत यहाँ दादी तोहार, गोड़वा वड़वा तना बा, बहुत बुखार बा भैया इनके। लइके जात है चौराहा पे पकौड़ी उकौड़ी खवाए के, चाय वाय पियाए के, और डॉक्टर से दवाई उवाई लइके, तो लइके अब आई थी। दादा, हमहू के ले चला, गरम गरम चाय पीबे, पकौड़िया खाबे, कहियो नाय खाए के मिलत। हमहू के ले चला दादा। अरे कल्लू नाती, हम साइकिलिया ना चलाए पाउब भैया, पुरनिया होई गवा हयन। कौनो खान तोहरे दादी के लइके चला जाई, दवैया कराए लाई। कैसे तुहैं लइके जाब राजू? अच्छा दादा, उहे पकौड़िया हमरी तो चार ठो ले आया। कहियो अपने घरे पकौड़ी मम्मी वम्मी नाय बनौतीन, कहियो हम खाए के नाय पाई थी। अरे त नाती, हमें जाए दिया, हम दवैया लाई। तोहार दादी बहुत परेशान हईन भैया। हना लिया, 10 रुपया ले लिया, चला जाए चौराहा पे, तू पकौड़ी खाए आया। नाहीं दादा, चौराहा जेकरे दुकान पे जाए थे, हमका कहतिन, "जा, जा, कलुआ भाग जा, ऐसे तैका कुछो ना मिले। जा, जा, दूसरे दुकान पे जा।" हम जाब ना दादा, हमरे ताई ले आया चार पकौड़ी। ए कल्लू नाती, अरे नाती, हमका जाई दिया दवैया का। देखत है हम बहुत परेशान हई। अरे राम हो, देहिया टूटती बाटे, बहुत परेशान हई भैया। हमका जाई दिया, अब वही चौराहा पे सब सामानवा खरीदवाई लिया भाई। तो तोहरे माई से पकौड़ी बनवाई दिया, अब खाई लिया भैया, जाई दिया। अच्छा जा दादी, जा, लेकिन भुलाऊ ना, सब सामान ले आई दादी। ये हमार मम्मी पकौड़िया बनाई दिए, हम खाई ले दादी। जा, जा, दवाइया ले आओ दादी, तन्ने ठीक हो जा दादी। ऐ मारे जाड़ के आज हुअत बाटे, रहाई से नाइन ठंडी के मारा, काव करे यही ठंडी में, यही चलत ही तपता बैठ के तापब यही। आई एतना जोर जोर के का बरबरात रहू जिज्जी? अरे रहिया धरे जात रहन, हमें सुनान कि दीदी केहू बिगड़ी यहाँ बहुत जोर बर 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 लगाए हैं, हम कहेन चली देखी तो का वा कहती है मोटकी जिज्जी। अरे ललका बहिनी, कुछु नाय हो, बरबरात रहन। अरे हम तो इहे कहत रहन कि बहुत जोर ठंडी होत बे, चल थई बैठ के तापब बार के, कहाँ जाई, का करी यही ठंडी में। अरे जिज्जी, यही दोनों जनी बैठी है, आज यही दिन भर तपते तापा जाए का? अरे देखना हो बहिनी, तोहरे ठंडी नाय लागत बे हो, अब तू ना तिनचित ताप लिया तू। ये तारा जोर ठंडी होत बे, गजब पड़े का, तोहरे ठंडी नाय लागत बे बहिनी। अब तू ना देखना हो बहिनी, किंचित ताप लिया, जिज्जी बलावती है तब ना आवती है, इनके देखा। अरे जिज्जी, अंजुअर होई गवा बाटे, इतना बढ़िया के कहूँ गन्ना वन्ना छोले न जाबू आज का, यहीं तपबई करबू? आ यही तरह कोहरा परा बा बहिनी, कहूँ कुछ देखात ही ना, ना केहू गोहरावत ओहरावत है ही ना, कहूँ हम जाब आब ना, तोहरे दोनों जनी के जाए कोई जा बहिनी छोल लावा, हमारा हिम्मत ही ना है, यही ठंडी में हम जाब ना गन्ना छोले आज। ए हाँ जिज्जी, ए तरह जो ठंडी होत बाटे न, केहू गोहरावत बा न हरावत, कहाँ जाए गन्ना छोले? और केहू गोहरावत होए जाबो करे, एक आध मुट्ठी लइके आवे, केहू गोहरावते न, कहाँ जाए ठंडी मा? अरे गदहरवा, आज गन्ना छीले ना जाए के बा का? सब जनी तब तबार के यहीं बैठी अहा। अरे बाबा, एतना तेज कुहिरा परा बाटे, देखात हइये नाई ना। अन केहू कहूँ गोहरात बा, कहाँ जाए गन्ना छोले, होए गन्ना गन्नी। अरे गदहरवा, ई पनिया मा से आवत हई हम, वही वरिया गोहरावत त वहाँ, आवा गन्ना काटे वाले, आवा गन्ना काटे वाले। बहुत तेज तेज वही गोहरावत है, बहुत तेज तेज। आई काटत बा, हमरा सब तो आयन टहर के, कहूँ केहू गोहरावतई नाई रहा। अरे अबही खमावत है, पनिया में गवा रहे ना झाड़े फिरे, अब वही गोहरावत तो है दुई तीन मिला। अरे जीजी, चला थोरे थोर काट के थोरे थोर छोल लिया जाए, लइके हाली भागी आवा जाए झटपट, चला। अच्छा, तो जब दोनों जनी के मन से बात चले का, चला फिर थोरे, लेकिन हम तो काटब भैया, हाली भागी आओ, बहुत तेज ठंडी होत बा, बहुत लेट होइ गवा आज। बिहान चला जाए, सबेरे काटा जाए, देले छोला जाए। गदहरवा, बहुत दूर गोहरावत रहे, लेकिन हे ही वरिया गोहरावत रहे, हे वही कलजनिया वरिया। ज्यादा दूर ना जाए, कलजनिया पे जाए, अंत कहूँ ना जा जाए, जइहा पाई जा। अच्छा, देर भई बाटे, चले के बा, चला, बहुत जल्दी चला, चट्ट से चला, पट्ट से लइके आवा जाए छील के। हाँ तो भैया और बहिनी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। और भैया और बहिनी लोग, ई वीडियो के आज पहला पार्ट आ, एकै अगला पार्ट काल आई। हाँ तो भैया और बहिनी लोग, हमरे चैनलवा का लाइक कइ दिहा, सब्सक्राइब कइ दिहा। ए भैया, वहीं बगलिया लाल लाल घंटी टांगी होए, ओका जरूर दबाई दिहा। तो भैया बहिनी लोग, मिला जाए अगले वीडियो में।